हठियाना सिंदूर महंग भय बाबा, चुनरी भई अनमोल जी। हठियाना सिंदूर महंग भय बाबा, चुनरी भई अनमोल जी। यही रे सिनुरवा के करन बाबा, छोड़ल मैं देश तोहार जी। यही रे सिनुरवा के करन बाबा, छोड़ली हम देशवा तोहार जी। बाबुल के छूटत बाटे घर आंगनैया, मैया के छूटल बाटे गोद जी। भैया के छूटल बाटे लाख दुहैया, भाभी के छोड़ल बानी मोह जी। हठियाना सिंदूर महंग भय बाबा, चुनरी भई अनमोल जी। कैसे हो बनवारी क माई, बड़ा मन मारे गवनई गावत यहाँ। अरे आवा बैठा हो दीदी, आवा बैठा। अरे का करी हो दीदी, नैहर का याद आई गवा। अरे बहिनी, उ तो सबके साथे होत है, सबका अपने नैहर का याद आवत है, अपने माई बाप, अपने भाई बहन, सबका याद आवत है। हाँ हो दीदी, उ तो हइये बाय। कहो बनवारी क माई, तोहर पतोहिया ना देखात ही न, कौ जानी खेते ओते गए हैं का धान वान काटे? जा ए दीदी, हमरे घर के पतोह काम करिहैं खेते मा? अब बहिनी रजवारे घरे मा कहूँ रजवारी करिहैं कि खेती बारी करिहैं? अरे बहिनी, वही सब खेत बारी नाहीं देखे जातिन कब्बो। ई तो हर घर कहानी है हो बनवारी क माई। आजकल के पतोह खाली बनाई लिए, खाई लिए, मांज धोई लिए, वही घर में बैठी रहत हिन, खेते बारी जाबे नाहीं करतिन देखे कुछ। खेते में का होत बा, का नाहीं होत बा, फसल कैसे बा, कैसे नाहीं, सांड़ चराता है कि मनई चरा के लेके जाता है। अरे का कहती है हो दीदी, आजकल तो सांड़े से ज्यादा मनई न खतरनाक होई गवा है। हाँ हो बनवारी क माई, सही कहती है, आजकल तो सांड़े से ज्यादा मनई न खतरनाक होई गवा है, सही कहती है। जवन मटर, केराव, चना, ये कुल बुआवा तो सांड़े से ज्यादा तो मनई न उखाड़ी लई जा चोराई के। हाँ हो दीदी, उहे गतिया हमरा ऊपर है। अरे बहिनी, आजकल के पतोह का कौनो काम सौंप दिया, त बहिनी अपन सबका धई के हुरियाई दइहैं। न वनके सबका कुछ करे के न धरे के। जतना कहा वतना नाहीं करतिन, का अपने मन से करिहैं। आजकल के जमाना बा बहुत खराब हो बनवारी क माई, कुछ कहे लायक नाहीं ना केहू के पतोह का। हाँ हो दीदी, खराब तो हइये बा जमाना। देखत नाहीं रही हो बनवारी क माई, अपने सब केतना मेहनत करत रहन है। पहिले कूटा जाए, पीसा जाए। देखा रानी, अपने सब जाते मा आटा पीसा जात रहा पहिले बा। अरे बहिनी, आजकल के मेहरारू अस कई न पइहैं, जैसे अपने सब कई आए है। जब उनके सबका एक्के काम बताई दिया, त फुलौरी अस गारा फुलाए के बैठी जइहैं एक कोने। अरे बनवारी क माई, अपने सबका तो बहुत काम करे के पड़त रहा। कूट पीस के बनावा जाए, सबका खवावा जाए, तब के सबका कपड़ा धोवा जाए, कपड़ा लत्ता। अब ओकरे बाद घरे कुल काम कई के, तब फिर ओकरे बाद खेतवा जावा जाता रहा। और बहिनी वैसे बूढ़ा रहत रहिन अपने सबके। और रहत तो रहबे करिन हो दीदी, तब तो देरी रहत रहा सबके। अच्छा चलत है हो दीदी अब। अरे बैठती ना दीदी, 2 मिनट और बैठी जा। रह जा, अपने मटकी गोहरावत है, पानी वानी ले आवा, पी लिया तो वही लागे जा। मटकी, अरे ए मटकी, ललकी, ए दक्षिणाही, अरे का करती है रे तीनों मिली वही घरहिन मा? अरे पानी ले आ, दुआरी अब केहू आए बा अपने। अरे एक दाई बहरवा निखर जा, घरहिन मा घुसरी रहत है तीनों जनी। पनिया ले आ हाली। आइ गए हो हमार सासू अम्मा, कुल कमवा कई के, कुल काम से छुट्टी पाइ गए का? अरे हमारी मैया रे, अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, ई कुल का हम देखत हई दादा? कहो बनवारी क माई, ऐसन कुल कपड़ा पहिनावत हू अपने पतोहियन का? ऐसन कवन कुल कपड़ा? साड़िए तो पहिनत हिन हमरे तीनों पतोहिए। जाए दीदी, तूहू जसी यहाँ। आखिर का भवा, साड़ी ना पहिरे तब का पहिरे? चश्मा उश्मा लगावे के परे का हो दीदी तुहे? तू का नाहीं देखात बा का? यही बुढ़ौतिया में चश्मा लगावे के परे तुमका? अरे बनवारी क माई, हम बुढ़ाई गई, हमार अखिया नाहीं बुढ़ाई गई बा। अरे बनवारी क माई, तुहिन देख लिया का पहिने हैं तहर पतोहिए, कवन साड़ी पहिरे हैं। एक दाईं पछवा मुड़ के देख लिया कवन पहिरावा पहिरे हैं तहर पतोहिए। अरे मारे ददाई, अरे मारे माई, अरे बापाई रे बापाई। अरे मारी मैया रे मैया, ई कुल का हम देखत हई रे मटकी? ये देखा बहिनी, ये मटकी, ललकी, दखिनाही तीनों मिली त मॉडल बनी गए हैं, मॉडल। का रे मटकी, का पहिरे है रे तन्हन? अरे सासू अम्मा, हमरे सब मॉडल ड्रेस पहिरे हैं, मॉडल ड्रेस। बतावा अम्मा, कैसे लागत बाय? देखा सासू अम्मा, हमरे सब नीक लागत है कि नाय? मॉडल लागत होबा एकदम। अरे ललका, मॉडल बने चली यहाँ तीनों जनी। मनई कहा शादी बियाहे के बाद मा अपने ससुराल में साड़ी वाड़ी पहिर के रहा जात है। ई तोहरा सब कवन पहिरावा पहिरे यहाँ? कहो, ई सड़िया से ज्यादा नीक लागत बा का? का रे मोटकी, कपड़वा पहिर पहिर जाती कहाँ हा तीनों मिली? कहाँ जाती हा तीनों जनी हमार नकिया कटावे? बताओ रे मोटकी, बताओ, कहाँ जाती है? तोरे दीदम डरी नाई ना का? तोहरन जाति कुल मिली बिगड़ी है, जैसे तू करबू वैसे उन्होंने करिहैं। अरे बनवारी क माई, इनके सबका कुछ कहे लायक नाई ना, इनके सब लाज शरम एकदम घोर के पी डारे हैं। हाँ हो दीदी, लाज शरम घोर के पी डारे हैं। इनके सबके दीदम डरी नाई ना एक्को पैसा का, कि एक्को पैसा का दीदम डरी हुए। अरे मानत है उन्हन के नाई समझ बा, कम से कम तू तो समझदारी है, तू तो समझा सकत हू उन्हन का। अरे बनवारी क माई, जब तहार बड़किन पतोहिया नाई निक बाय, त का उन्हन का समझाए? कहत है बूढ़ा, अब आपन रामायण बंद कइ दिया, एकदम से बंद कइ दिया आपन रामायण। इतना महंगा महंगा ड्रेस हमरे सब खरीदे है, आखिर का भवा बा ई ड्रेसवा? अरे बूढ़ा, ई मॉडल ड्रेस है, मॉडल ड्रेस है, वहीं तू का जाना, का जाना मॉडल ड्रेस का कीमत ही। अपना तो बुढ़िया 200-300 रुपया वाली साड़ी पहिन लई है, चली है नौटंकी करे। आखिर बूढ़ा, कवन बुराई बा हमरे सबके कपड़वा में, आय बताई दिया। आजकल के पतोह ऐसन ड्रेस पहिराथिन, नाई कि साड़ी पहिर पहिर घूमाथिन। आखिर बतावा कवन बुराई बा हमरे सबके कपड़वा में? हाँ हो बूढ़ा, आखिर सड़िया से तो बढ़िया बाटे। के चले ओतना भारी साड़ी लपेट लिए? हाँ, इतना बढ़िया मॉडल मॉडल ड्रेस पहिरे है हमरे सब, मार बरी जाती है बुढ़िए। अरे का कहती हो ललका, अपना तो पहिरेन के नाय पाए हैं बुढ़िए, कहिहैं ना अपने सबका। आखिर बूढ़ा, हम ई नाय जान पावत है कि एमहन बुराई कवन बा यही ड्रेसवा मा, निक तो लागत बाय। बूढ़ा, हम तो कही तोहरा सब ऐसे पहिरा करा, हमरे सब की नाय। हाँ, तब लगिहैं बूढ़ा मॉडल। हाँ बूढ़ा, अब बिहान से तोहरा सब ऐसे पहिरा जाए, हमरे सब की नाय। हमरे सब ढेर के कपड़ा मंगाए है नवा नवा, ऑनलाइन शॉपिंग करे है। नाही ललकौ मोटकौ, हमें नाय बने का बाय मॉडल, तोहरे सब बना मॉडल। जा बूढ़ा, तुहका समझाऊ बेकार बाय, के लागे तोहरे मुँहे। चला हो बड़की जीजी, चला, अपने सबका देर होता बाय। हाँ चला हो जीजी, चला, इनके सबके चक्कर में बझबो तो यहीं बाझी रह जाबो। का रे मोटकी, काहे ना बोलती, कहाँ जाती है, कहाँ जाती है ये नानी? अरे सासू माँ, हम लोग जा रहे हैं शॉपिंग करने, शॉपिंग। शॉपिंग करे? कैसे शॉपिंग करे हो बनवारी क माई? कहती है मोटकौ, जब आपन भलमनसी चाहियो तो शॉपिंग पोपिंग करे ना जायु। कल्ले में घरे चल के ई कपड़ा निखारा पहिले। कल्ले में ई कपड़ा निखारी निखार धई दिया जा बक्सा में, आ पहिर लिया जा साड़ी। देखत यहाँ बहिनी, मॉडल बने चली हैं तीनों जनी मॉडल। आज कई साल होइ गवा हमरे सबके शादी बियाह हुए में, हमरे सब कभो ऐसे ड्रेस पहिरे नाय। इनके तीनों जनी देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ मॉडल बने चली हैं आज। कहत है बहिनी, इनके सब एकदम लाज शरम घोर के पी लिहे हैं, ना तो लाज बा ना तो डरी बा इनके सबके। चल तू बड़की जीजी, तुहू झूठै बूढ़ा के चक्कर में रुकी है यहीं। हाँ ललकौ, काहे नाय, काहे नाय, तुहका तो देर होता बाय। कहत है कल्ले में लौटी जात जाए तीनों जनी घर का। अब्बे हम तीनों जनी के नैहरे फोन लगाइत हई। चलत हई फोन लगा के इनके बाप से कहि दियबै, अपने अपने नानी का लिहे जइहैं। मारे हैं इनके सब हमार नरक करे हैं, हमार नकिया कटाइन के रही हैं इन्हन तीनों। अरे बनवारी क माई, अस पतोह तो केहू का नाय है, जस तोहार पतोहिए हैं। घबरा ना तीनों जनी, अब्बे बनवरिया का आवे दिया, तब वही लागे फोन लगाउब तोहरे सबके नैहरे में। आज तीनों जनी का हाँकि दियब नैहरे। जाए वहीं अपने नैहरे मॉडल ड्रेस पहिरियो, वहीं बनियो मॉडल। हमरे घरे नाय मॉडल ड्रेस पहिरे के बाय। जो साड़ी पहिरे के बा तो हमरे घरे में रहियो, अब नहीं चली जात जाए सब जनी। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होय तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पर नया हुई है ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।